इही बिना तोहका हम कहित ही, आ चली जा करा टेम्पू उम्पू से, बसे से चली जा करा, हमका जिन लखा करा। बतावत यहाँ, अपना लदी यहाँ नूने के बोरा ए, लादत रहे 2 कुंटल मकाई, हमही बैल, हम बैठ के इनका खींची, वैसे ससुरी हवा ना है, जा कतहूँ रिश्तेदारी, तो सारे गदेला हवा निकाल देत हैं। कहाँ जाई हम? ए, देखा, अब ओकर बात जिन करा, आ चुपचाप चला, चला बस, आ तोका जितना हम कहत ही, लहत नहीं, आ लादत नहीं, तो लेहे का मतलब हुआ भा? बतावत हा, लाद लीन होता, बरसात में भूज भूज खावा जात पानी बरसत तो। लेहन नहीं एक्को, हमार बैगो छूट गए हुई, अब हम दोबारा फिर जाई, फिर जाई तो अपन बैग और मकाई लेके आई। बोला जिन, ओकरे बारे में बोला जिन, अब चुपचाप चला, चला। हम तोहका कुली देखात ही, अब बोझा ढोवे वाला, आ तू लाद देबू हमरे साइकिल पे 2 कुंटल मकाई, 1.5 कुंटल अपना, 10 किलो हम, आ सारे के 4-5 कुंटल हमरे साइकिल पे लाद देबू। आ टायर रहे कि ट्यूब रहे, आ कि रिम रहे, आ काव रहे, मारत यहाँ हमरे साइकिल के ऐसी के तैसी कइ डावत यहाँ, आ ऊपर से बोलत यहाँ, बोला जिन। हे भगवान, आया एक इही के उठा लेता या हमहिन के उठा लेता, आ छुट्टी मिलत। हाँ, सारे के, जब देखा तब एसी खटर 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 कबाड़ साइकिल खान करे के पड़त है। ई बहुत बोलत यहाँ। यार भैया यार, तुसे कहत है यही पे, बनवारी, बनवारी काका बहुत लड़ंका है। देख लिया, तुहिन बतावा, 2 कुंटल, दुई बोरा एकदम भर दिन रही इनके रिश्तेदार। अरे बहुत दूर के रिश्तेदारी रही यार, पता ना कहाँ लिया के चली गए रही। कही हमरे सखी के घर आ चला। लादत रहे 2 कुंटल मकाई सारे के। कहाँ हम एका लाद के लेके जाइत? चलावत के यार भैया, देखत हा वैसे हम सारे के अकेल साइकिल ना चला पाइत। इनका हम खटिया के पेड़ुआ से लादे ही, पीछे नूने के बोरा से लदी हा, अब ऊपर से ताव इतना बड़ा है। हे देखा, रस्ता में चार आदमी आवत जात है, ठीक है कि ना? कच कच जिन करा, चला जौन करे के होय घरे करा, जितना झगड़ा लड़ाई करे के होय, सब देखत है कि ना? बात करत है, अब चुप मार के चला, चला बस। अब भैया तोहका हम सही बात बताई, अब सही बात दरअसल यह है भैया, कि उनके देख मने ना रहन यार, नहीं तो दुई बोरा थोड़ी लादते, एक आध झोला, 2-4-10 किलो तक दे देते। और उनहु सोचे हुई कि भर दे कहाँ ले जाइए बनवारी, लाद के थोड़ी ले जा पाई है। और उनका एको दाना देख ना मन रहन, हम तोहका बताई भैया साफ, हम जान ल्या, अगर केहू का देख मन ना है, तोहका इतना दे दी है कि तू ले न जा पउब्या। ऐसे हमरे साथे करन, हाँ, सारे हम एक दाना ना लेहे की। अरे कहे हटावा सारे के मारा हुमुर जाए मकाई उकाई। अब बोए हाँ, राम धनगु, बोए हाँ, सारे के जाब हुई से चोराए लाऊ, जितना खाए खोए। बात करत यहाँ, वो का हम सारे के 2 कुंटल ढोई के लेके आई, हियाँ लाई भूजी, नमक लगा खाई। ये ऐसी अच्छा है जाए के सारे के झाड़े करे के बहाना, सारे के दुई ठी तोड़ के लाऊ, जल्दी से भूज के नामू नामू कह के खाई जाए आपकी। बात करत है यार, ये इनका यार भैया समझावा यार। ए, देखा, तू चलत है कि हम उतर के चली जाई पैदल? हमसे बोला जिन अब तू। चले खो चला, नहीं तो हमका उतार दे, हम चली जाई घरे अपने पैदल। ठीक है कि नहीं? बतावत है, यहाँ देखा, कहा थे चार आदमी आवत जात है, लखत है कि काहे दोनों जने आपस में लड़त है। ए, समझत नहीं है। चला, जितना घरे लड़े खो लड़ रहा, हम जीत जाए तो बताया। जाने, चला, हियाँ चला, नहीं तो हमका उतार दे, हम पैदल चली जाब। ठीक है कि नहीं? मारे है एकदम बेइज्जती करा दी ना, चार आदमी खड़ा होके लखत है। हाँ, अबहिन की जाए के तनिक एक दिमाग खुला, अबहिन की एक समझ में आई कि इज्जत बेइज्जत कुछ होत है। तुहिन बतावा, हम ओकर लाद के सारे के कहाँ लेके जाइत? हाँ, कहाँ हमका चार आदमी देखते कहते, "वाह देखा, अब बनवारी कबाड़ी वाले हो गए, कबाड़ भी नहीं लागेन, दुई बोरा टांगे हैं।" यार, बेइज्जती हो जात की। अबहिन की समझ में आया है। चला, चला आवा, हम तोहका हम लेकिन मकाई आज खिया देती। अरे यार, धराम धनगु के से हम तोड़ लाऊ सारे के दुई ठी। जानू कि नाय, खाऊ जितना खाए खोए सारे के। अरे का हो बनवारी, कहाँ से लौट आई? बाजार गए है का? भौजी के लिए आए है, बाजार से लौटा है का? यार, कुछ भुला गया कि का भवा? काहे भाई दोनों जने लड़त है यार? हम सब खड़ा होके लखत है। गाँव के बेइज्जती करावत है यार। का भवा बनवारी? यार, जा घरे का तब सल्टिया ले है कि यार, तुसे यार रास्ता में लड़े लागत है यार। साइकिल पे बैठा ले है, लड़त चला जात है। गा रहे ससुर तोहरे मौसी के घरे, इनका विदाई दे दिहिन, हमका नाही दिहिन। ऐसी बिना दोनों जने लड़त ही कि काहे हमका ना दिहिन। बात करत हा, चला जाए ससुर नहीं तो बहिन धोबिया पछाड़ मार के ही लोटा लोटा के इतना मारब सारे ना, भुला जाबे। काहे बिना तू सारे हमरे दो जने के बीच में बोलत है? कौन है सारे तै? आए के सारे बीच में खड़ा हो गया, कहा तहा, कहाँ से लौटा हा? मारे जूतन के सारे लाल कइ देब तोहका, अगर बीच में बोले तो। हे भाई बनवारी, दूनो जने तू चाहे मार करा, चाहे झगड़ा, लड़ाई, कुश्ती, दंगल करा। अरे भाई, हम तो सोचे अपने गांव के बात किया है, चार गांव वाले खड़ा होकर लखत हा, हम तई के बताइ दी। तू तो यार गजब बेइज्जती करत हा यार। चल, चलत ही भैया, राम राम। लड़ा भाई, लड़ा जा, दूनो जने खूब लड़ा। आ देख ले चुलबुलवा के माई, राम कलिवा, चंपा कलिवा, तोहरे चक्कर में कितनी बेइज्जती होती है हमार। भाड़ में गई से तहार सखी के घर, भाड़ में गऊ तू, चुम्मा के साइकिल से उतर जा, उतर जा, नहीं तो ठेल देब, आई जाबू चक्का के नीचे। अब चुम्मा के पैदल चली जा घरे। तोहरे चक्कर में हमार कितनी बेइज्जती होती है। सब कहत हा लड़त हा, भाड़ में गए, उतर जा हमरे साइकिल से। हम का करत ही? हम तो तोका पहिले से कहत ही कि चार जने खड़ा होके लखत हा, चला घरे लड़ा, तो तू यही शुरू हो गया अपन राम कथा लेके। अब चुम्मा के जल्दी जल्दी चला, चला घरे, नहीं तो और भीड़ होए और बेइज्जती होए। चला जल्दी चला घरे। दत्त तोरी मकाई की, मकाई मक्का, पुदीना चटनी, सब होइ गया ससुरी जिए के जमहत। ये इतनी बेइज्जती हमारे करावत यह है कि इतना हमारे चुनाव में बेइज्जती हारे के बाद रहा भा रही। जितना ये आम, कटहर, महुआ, मकाई, धनिया, पुदीना के चक्कर में होत गया है, का बताई यार भैया। यार हंसत हा, हंस ला, हंस ला, बनवारी के बेइज्जती तो होता है, तुहू से हंस ला एकदम की। जाने भैया, एका ले चली घरे बहाई दी, घरे बहाई के बाद तोहसी सबसे एक ही बात करे का है यार। अतई के तुहू से जान ले, जानकारी की बात क्या है, नहीं तो कहबे बनवारी बताए नहीं, फिर कहबे ऐसे नहीं वैसे। एका पहले घरे बहाई दी तो तोहका सबका एक ही शॉर्ट वीडियो बनाई के हम बतावत ही। चल चंपा कलिवा, तोहका घरे छोड़ी तो भैया हरे के बात बतावे का है। तो